पनिया बरसि गवा बा। आ नाहीं त भरे के परे त कई दिन बरके, त कहूँ बैठे त उर्दा पिछरी जाए, देखत ये चटकिलिया उटकिलिया बैठाइ लिहिन, जानी आए बा उर्दा अपने पिछरी जात बा। अरे राम, अरे राम, हम तो कहे ना भूखी पियासी है ना, पूजा पाठ करा जाए, अब ओकरे बाद चले फरफरारी करे। अब बूढ़ा तो कहती है चला सब जने उर्दा बैठावे। हाँ जीजी, हमहू तो वही सोचती है, अब भूखा पियासा रहा गवा, पूजा पाठ कर लिया जात, फरफरारी कर लिया जात, तो वही लागे चलती बूढ़ा माई के खेत में बैठाए आवा जात उर्दा जुट के। का रे दुल्हनिया, का हुआ? तवन का चलो तैयारी होती है उर्दा बैठावे का। अरे अम्मा, भूखी पियासी है ना, यही साइड है ना, रातन चलता बात है। और चला सब जने पूजा पाठ कर लिया जाए और फरफरारी कर लिया जाए, तो वही लागे चला जाए खेतवा, उर्दा उर्दा बैठावा जाए। का कहती यहाँ, फरफरारी करबू तब उर्दा बैठावे जाबू? अरे फरफरारी संझा के करा जात है, दिन भर नाहीं फरहारी करा जात है। चला पहिले उर्दा बैठाए आवा, वही लागे पूजा पाठ करियो, ओकरे बाद में फरहारी वरहारी करियो। ए, नहीं तो भूखा पियासा रहे तो कुछ काम बूता करे के चाही, कुछ पूजा पाठ करे के चाही, कुछ भक्ति करे के चाही। और ना कि भाभी सार की चला फरहारी करा, चला फरहारी करा, तो तोहरे भूखे रहे कौन फायदा दोनों जनी के? ए, नहीं तो। अबहीं तो हमरे बहुत जोर गुस्सा लाग, बूढ़ा हमरे बहुत तेज गुस्सा लाग। एक तवा तीसरा दिन नवरातन का आटे, ना कुछ फर का लाइन, ना फरहारी का लाइन, कहिए दुई ठी आलू खाई लिए, पानी पी लिए, फरहारी होई गवा। आ दूसरे भाभी सार, ना पूजा ना पाठ कहती है, चला उर्दा बैठावे। हमारी माई देखता, हमारी भौजी वौजी भूखी रहा थी, और कढ़ाई लइया लइ आई है, केरा लइ आई है, सेब लइ आई है, अनार लइ आई है, सब चीज लइके धरे रहा थी। हमार भौजी सब जनी खावा पिया करा थी, काम करा करा थी बढ़िया। और तू तो कुछ लउबे ना कि वह 3 दिन होई जात बा नवरातन का। अब कहती है, "चला उर्दा बैठावे, चला उर्दा बैठावे।" अब भूखा पियासा है, कैसे जाए उर्दा उर्दा बैठावे बूढ़ा? अरे चुप रहो छोटकी, चुप रहो। भूखी पियासी है तो बोला ना। हाँ, नहीं तो तोहार भूखा पियासा कौनो काम का ना रहे। चुप रहो, बूढ़ा से बाजू ना, नवराता में आटे। नवराता में केहू झगड़ा वगैरह ना करे के चाही, जाने छोटकी। चुपाई मारे रहो। आ जीजी का चुपाई मारे रही? है नहीं तो। आज तीसरा दिन नवराता में होई जाता बाटे। आओ, ना कहियो कराई लइया लाइन, ना कहियो केला लाइन, ना सेब लाइन, ना अनार लाइन, और ना कौनो चीज फरारी के ताई लाइन, ना कहिन कि लावा, एक आध 2 किलो पेठा मंगाई देई, और देसी घी मंगाई देई, और कम से कम ना फल फूल लावती है तो घी मंगाई दिए के रहा एक आध 2 किलो, और वही आलू छौंक छौंक खाई लिया जात, फरारी होई जाती, किंची घी में छौंक लिया तो कच्चा आलू बनाई लिया तो सेमा नमक डारी लिया तो मिर्ची डारी लिया तो जीरा डारी लिया तो और खाई लिया, थोड़ी के पानी पी लिया, और बढ़िया फरारी होई जात। ना लाई बावती है फल फूल तो देखत जा बड़की जीजी, वैसे वैसे भूखा भूखा का भूखा ही राखे है अपने सबका, है नहीं तो कौन फायदा बाजी बाजी मारे, जब भूखा पियासा रहे बूढ़ा वैसे झुरवाई डरी है, मार डरी है झुरवाई के। अरे हम कहा था छोटका बहिनी चुपाई मारे रहती हूँ, आ 3 दिन बीती नहीं गवा, 2-4 दिन और बाटे, उहो बीत जाई कल्ले कल्ले। चला नाई, लाइन बूढ़ा तमाई लाइन कौनो बात ही नाई ना, लेकिन झगड़ा ना करा छोटका, चुपाई मारे रहा। बहिनी चला उर्दा बैठवा लिया जाए, झगड़ा लड़ाई ना ठाना नवरातम में, है नहीं तो। अच्छा है सासू अम्मा, उर्दा उर्दा भी निकाल लिया, खुरपा उरपा ले लिया, चला चली बैठा आवा जाए उर्दा, तब आवा जाए पूजा पाठ करा जाए, तब वही लागे आलू आलू चुराई के खा लिया जाए। उहे कहा कहती है, यही जान छटकी बात है, जो पाही मारी है तो जैसे मिर्चा मारी है, चली जाती है। है नहीं तो, नहीं भूखी प्यासी रहा, हम कहन की भूखी प्यासी रहे, है नहीं तो। चल, चल, छोटकी, बूढ़ा दुहाई ले ये सब, और चल बैठवा लिया जाए। अब बिना काम के झगड़ा ना ठान, छोटकी, चलो, चलो। अरे चचा में मनवा लागत नहीं के भरल बा मन मा पाप। हाँ, हाँ, भरल बा मन मा पाप। तो देवी दुर्गा कहाँ से मिली है ना? चर्चा में मनवा लागत नइखे, चर्चा में मनवा लागत नइखे, भरल बा मन मा पाप, देवी दुर्गा कहाँ से मिलिहे ना, जेकर मनवा नइखे साफ, देवी दुर्गा कहाँ से मिलिहे ना, जेकर चर्चा में मनवा लागत नइखे, भरल बा मन मा पाप, भरल बा मन मा पाप, त देवी दुर्गा कहाँ से मिलिहे ना, जेकर मनवा नइखे साफ, देवी दुर्गा कहाँ से मिलिहे ना। देखत यहाँ, तारा सब जनी जन वीडियो देखत या देखि लिया। आ दुई जनी हमरे भूखी हैं। एक जनी त मान लिया, मोटकी पतैया हमार त मान लिया, नाहीं कुछ बोली चालीस। आ छोटकी पतैया त अरे मरे राम, अरे राम। अरे बहिनी तोहरे सब अब देखी होतू त काव कहती हूँ। अरे एकदम छंछा काल, एकदम छंछा काल होई गे। कहे चला उर्द बैठा आवा जाए, पनिया बरसा बा खेतवा नरमान बा। अरे का कहती है बड़की जिज्जी सब जनी। अरे जवन छंछा काल होई गे हमार छोटकी पतैया, अरे नाची कूद के बहरिया पड़ी जाए के। अरे बड़की जिज्जी, जैसे दियवा माँ के बतिया ऐसे ऐंठा जात है ना, ऐसे हमारे छोटकी पतैया एकदम ऐंठ गई, ठीक है, एकदम मुँह होती है ना, के बरवा रवा फेकार के आई के, ऐंठ के खड़ी होई गई, कहती बा कि भूखी है ना, पियासी है ना, पूजा करबै, पाठ करबै, फरारी करबै, उर्दा फुर्दा हम ना जाए बैठावे। अरे अब्बे तोहरे सब जनी देखे होती, हमारे पतैया का दशा, तो अरे अब्बे तोहरे सब हैदास खाती, हैदास खाती, राम दे बड़की जिज्जी कहती है। हालांकि हमारे जौन बड़की पतैया बा मोटकी, लेकिन ऊ कुछ नाहीं बोली ही। अब छोटकी तो एकदम मिर्चा ऐसा यही ठीक है, भरवा रहा फेंकार के मुँह उठ के रह के, आइ के एकदम तनियाइ के खड़ी होइ गए। आई चला जवन कही तवन कही, चली हम उर्दा उर्दा लाई ले, आओ, चली बलाई ले, जाई बैठा आई, तो वही लागे आवे, तो पूजा पाठ करे वही लागे। आ पूजा पाठ करे, आलू आलू चुराई लेइहैं, खाई लेइहैं, अपन दुनो जनी फरारी वरारी कर लेइहैं। आ हम तो भाई भूखी प्यासी नाहीं है ना भाई, हम तो पुरनिया होइ गए ना, भूखी रही ना पाई थी अब। आ पुरनिया मनई जैसे गेधार भूख लागत, वैसे पुरनिया भूख लागत है। तो का करी हो बड़की जिज्जी, आओ, हम भूखी उखी नाहीं रह पाई, हम भूखी उखी नाहीं है। तो कह दिया भाई, हमारी ताई बढ़िया पूरी बनाई देइहैं, सब्जी बनाई देइहैं, अपन दुइ जनी का आलू उबाली लेइहैं, आओ, आलू खा लेइहैं, पानी पी लेइहैं, फरारी होइ जाए। आ 3 दिन बीत ही गवा, 2-4 दिन और बीत जाए, पूरा होइ जाए ऐसे। देखत देखत का बताई हो बड़की जिज्जी तारे सबसे। अब उहे फल वाला लग जाई आने, ऐसे है कि एक तो नवरात्र लाग बा, एतरा महंग दिया थी, एतरा महंग दिया थी। अब हम तुमसे कितना महंग बताई गई कि अला तौ महंग बा, सेब तौ महंग बा, अनार तौ महंग बाटे, अंगूर तौ महंग बाटे, अंगूर तो खट्टा है, खाइन के नहीं चाही। हाँ, तो एका कुल हम कहाँ से जुहाई के लेके आउबे करी? हाँ, आलू वाला ले एक मारा बोए दे रहन, हम कहन कि चैत के नवरात्र में भूखी रही है, खाई है, और कुआर के नवरात्र में भूखी रही है, खाई है, अपन वही मारा आलू ले आलू बैठा दे रहन। आलू कमती है ना, चाहे एक दाई खाए, चाहे दिना भर में चार छह दाई खाए। चला, चला, जल्दी निकला, उर्दा पछरा था बा, जल्दी चला, बैठा लिया जाए। पहला गया तो पूजा पाठ करा, आलू आलू उबाल के फरारी वरारी करा तोहरे सब, हमारी ताई सब्जी और पूरी बनाई दियो। अपने दुनो जनी के अपन आलू आलू उबाल लियो, खाई लियो, फरारी होइ जाए। अरे है बड़की जिज्जी, पूछ लिया सासू अम्मा से बैठा भर के लिए है उर्दा कि नहीं? नहीं तो हुआँ जा बैठा उर्दा तो चुकी जाए, नहीं अपने सब लेहे चलिए के दौरा भर के। अरे हे सासू अम्मा, अरे उर्दा बैठा भर के ले आ कि हमरे सब एक एक दौरा ले लिए। अरे नहीं, नहीं, हम ले आई बैठा भरे का। बैठा में ज्यादा उर्दा नहीं लागत। चला, चला, हम ले आई बैठा भरे का, बिया भरे के उर्दा। नहीं तो तोहरे सब भर के लेके चला हुआँ खेतवा में। ए, नहीं तो अब जे देखे, तीनों जनी ले रहा जाए तो कहिए, "हे देखा भाई, इनके बहुत उर्दा होई गवा रहा पर यहाँ हमारी जान।" एक दौरा हम ले आई, ये बा बैठा भरे के बा, खेतवा केतना ढेर के बा। चला जल्दी बैठा जाए, अपन पिछाड़ा बाटे देखतिया। हो देखा, पलाइन के बैठिया, पलाइन के सहेली के बैठिया बा उर्द, चटकीला के बैठिया बा उर्द, सबके जामा बा, फुलाए वाला भवा बा, अपने वही बैठे नाई ना। चला जल्दी जल्दी। अच्छा चला सासू अम्मा, हाली हाली चला जल्दी बैठा के आवा जाए झटपट। और पूजा पाठ करा जाए, फरारी वरारी का कुछ बनाए के खा पी लिया जाए हमरे सब। ए, भूखा पियासा है हमरे सब, आलू आलू उबाल के खा लिया जाए, जइहे पानी वानी पी लिया जाए। हाँ, चला जिज्जी, हाली हाली। चला सासू अम्मा, हाली हाली बैठा के आवा जाए झटपट। भुइयां नरमान होई गई बा, पनिया बरसी गवा रहा है। और बढ़िया नरम बाय, बैठा दे बढ़िया कचकचाई के जान लिया 2-4 दिन में। आ जा रहा जाए कि इतनी दूरी खेती जात है, आ जाता जाता थकी जाए, हाँ, नहीं तो। ना जानी बूढ़ा, उ बूढ़ा, ये तरह दूर का करे खेत बारी लिए लागी नहीं, हाँ, नहीं तो। अरे जिज्जी, कहाँ बा अपन खेतवा केतनी दूर? हमारा तो गोड़वा पिराए लागे जिज्जी, हमारे तो पियासी जैसे लागत बा। हमें तो लागत बा उर्दा बैठाए ना हुआ जाए, अब भूख पियासी पहिले लागी जाए। अरे आए रहा ललका, आए रहा, अपन खेत बड़ी दूर बाटे, तबे तो बूढ़ा वाला आई अपने दुनो जनी कर, नहीं तो अकेले बैठाए डारे होती। बहुत दूर बा बहिनी अपन खेत। आई भवानी की जाए जिज्जी, इतना दूर खेत नाई नीक लागत। आई इतनी दूर चला जाए खेते त भूखन पियासन मरी जाए वहीं। अब का करबू ललका बहिनी, जब खेतवा आजा पुरखिया लइ ले आए दूरी, तो का करबू, तो कराइन का परे, बिना केहे कहाँ मिले। अब चाहे दूरी हुए, चाहे नगीचे हुए, जानू ललका बहिनी, अब बिना केहे तो हुए ना। अरे हाँ जिज्जी, उ तो हइये बात है, बिना केहे तो ना हुए। लेकिन दूरी बात है तो लेट लागे, नगीचे रहत किंची जल्दी अब लग पहुँच गवा, होत बैठावे लागा जात। अब ही पहुँचबे नहीं करा के खेतवा अपने सब। आए रहा दुल्हनिया, आए रहा, पहुँची गवा गा खेते, पहुँची गवा गा, देखात बा खेतवा। अरे जिज्जी जाना हो, उहे आ खेतवा आपन देखात बा, जौन जुआता बा बगिया करिया। हाँ, हाँ, ललका बहिनी, उहे आपन खेतवा। अरे, ई आपन बगियवा आटे। जहाँ पहुँचा गा बाटे, ई बगियवा आटे। अब आरिया जाए के वो अपन खेतवा आटे, उर्दा जहाँ बैठावे के बाटे। यही मियाँ रे पबिया धाई दिया थई। आओ, सब जने मुठा मलाई ले, चला खुरपा लइके बैठाई दिया जाए। हे जिज्जी, हे जिज्जी। ए ललका बहिनी, का करे बलाई हो? ए, हम कहा थई जिज्जी, ये देखा, हम अपन केतना बढ़िया बौरा बाटे। अब की फरे जिज्जी, हाँ? अब की बढ़िया अचार बनावा जाए, और सिरका मंगावा जाए। जानी बड़की जिज्जी, अब वही सिरका मसाला डारी दिया जाए, खौला लिया जाए सिरका, तब के मसाला डाल दिया जाए, और तब के बड़ा बड़ा फाकी काट काट ये वही में डाल दिया जाए। और जानी बड़की जिज्जी, ऐसा नीक लागत है, ऐसा नीक लागत सिरका महका मावा खाए में। ओ देखा, हम तो हे हियाँ धई के लखा पाई गया है, हाली हाली बैठावा जाए, इनके सब हो देखा बगिया में आम देखत है, बौरा देखत है। फटाफट आ, बैठावा चला, देखत है, ऐसा ही तो बादल झकरा करत है, हरदम चढ़ा करत है। चला नहीं जान हुआ, धनिया वनिया फैलाए यहाँ घरे, तो उ सब जान दिया भीग जाए, बह जाए, पानी देखत है चढ़त बा। आवा जल्दी जल्दी, झटपट बैठावा उधर। अरे हाँ ललकी, चल देखत है, पनिया हो देख, पछुआ रीस केतना जोर कजरी लागत है। चल हाली हाली बैठा दिया जाए, नहीं धनिया जौन फैलाई बा, चटकी दिए छता पे, सब बह के चली जाए। चला, कैसे कैसे बैठावे के बा अम्मा? ए, ऐसे चिन्हा खींचे है, चला वही चिन्हा पर के ऐसे खुरपा लेके बैठावे, चली जा लाइन से। एक एक चिन्हा पकड़ा, तीनों जनी लेके भर भर हाथ बैठा पहुंचावा। बाय ओई मेरे के। अरे मोरी माई रे माई, हमरे माई किहाँ त ऐसे छितराई दिया थिन उर्दा तब के गोड़ी दिया थिन वैसे, नहीं तो पहले ला जोताई के हंगाई दिया थिन। यहाँ तो तीना खींच खींच खुरपा लइके कहत हैं बूढ़न तो बैठावा। अब भवानी की जाए एक तो कोस वही खियत बा, आवत आवत वैसे जो जन होइगा, आ खुरपी से का जन कब ले बैठाए। चला झटका हाली हाली बैठावा जाए, चला जाए झटपट, पानी बहुत तेज चढ़त बाटे। चल के टारे टूरे, नहीं तो बरसे लागे तो के टरबे करे, केहू घर ही ना, तीनों जनी यहीं चली आए हैं खेतवा, आ खेतवा दूरी बा, दौड़त दौड़त वैसे बह जाए धनिया। हाँ, हाँ, दुल्हनिया वैसे बैठावे बा, हाँ, हाँ, वैसे देखा, मोटकी आगे आगे बैठावे चली जाती बा हाली हाली। चला वैसे तू बैठावा ललका। आओ भाई, हम तो पुरनिया हैं, कल्ले कल्ले बैठाए पाऊ, तोरे सब हाली हाली बैठावा। हाँ, हाँ, झटका ऐसे बैठावा चली आवा बहिनी हाली हाली। अब बैठ जाए, जैसे दो चार चक्कर लगावा जाए ना, अब कुल बैठा लिया जाए। आओ, जानू छोटका बहिनी, आओ, बैठवरिया रहत है, तब बढ़िया लाइन से निरावत चला जाए। आओ, जब फरी के पाकत है, तब तूरन बढ़िया रहत, बढ़िया लाइन से बैठे बैठे तूरत चला जाए आराम से। आ जौन छिटुआ बुआई देती ना, हमारा निरावत नीक लागे ना, तूरत है, समझे ना आवे, हे यारी तूरा वारी देखाए, वारी तूरा वारी देखाए, आई बढ़िया पहटे पहटे तूरत चला जाए। हाँ, देखियो, बड़की जानत है। अरे, तई पहले से आवत जाती बाई, जानत है। देखा, पहटा पहटा बैठावा रहत है लाइन से, बढ़िया लाइन से तूरत चला जाए, बढ़िया निरावत चला जाए, केतना बढ़िया सुपास रहत है। आ जौन छिटुआ बोई देती, ऐसे छितरा दे, चारी बार जामी आए, ना निरावत बने, ना तूरत बने, वहारी तूरा वहारी देखाए, वहारी तूरा वहारी देखाए, आ यहाँ पहटा से तूरत चली जा, एक बार से तूरत चली जा। चला फिर अब की हमहू देख लेब बैठवारी उड़द कैसे हुआ था, कैसे निरावा जात है, कैसे तूरा जात। हमरे माई खेत ऐसे छितराई दिया फिर बस बैल बलाई के जोताई दई है, तो के हंगमाई दई है, और की तो थोड़ा जकरे बोई है, छीट के वैसे गोड़ दई है, पैतल वैतल दई है, बात छुट्टी। पनिया बरसा झोंक झोर खेतवा होई गइले है वो दौरदा, बुआवा हाली हाली उरदा, बुआवा हाली हाली। पनिया बरसा झोंक झोर खेतवा होई गइले है वो दौरदा, बुआवा हाली हाली। उरदा बुआवा हाली हाली, उरदा बुआवा हाली हाली। पनिया बरसा झोंक झोर खेतवा होई गइले है वो, उरदा बुआवा हाली हाली। हे जीजी, हमरे तो भाई पियास लागत ही बाटे, अब पूजा पाठ करे के टाइम होई गए, खर खर मिटाई के टाइम होई गए बाटे, फराहरी वराहरी करे, हमरे तो भाई पियास लागत ही बाटे। अरे तो छोटका हाली हाली चली आवा, बैठा देखत या हम हे हियां पहुंचे ना भाई, तोहरे दुई जनी वहीं यहाँ। हाली हाली बैठा लिए, चला चला जाए पूजा पाठ करे, फराहरी वराहरी करे। अरे छोटका तू ही नाय भुखानी आ हुआ, देवी देवता तो लखत होइहैं कि का जानी कहाँ चली गई नहीं, आज हमार पूजा पाठ करती नाय है, हमारा भोगे नहीं लगावती है, देवी देवता तो लखती होइहैं। हाली हाली बैठा लावा छोटका, हाली हाली बैठा लावा। कई के मारा हम हाली हाली बैठावत चली जाती हैं, देखती है आगे आगे। हाँ, हाँ, छोटकी बैठा ले चला, हाली हाली। देखती है मोटकी हो चली गई बैठावत। अपने दो जनी यहीं पछाड़ी हैं। हाली हाली बैठावा। छोटकी हाली हाली बैठा, चल चला जाए। देवी देवता के पूजा पाठ करा अपन, पूजा पाठ करा, वनहु का भोग लगावा। फिर ओकरे बाद अपन फरारी वरारी करत जा। हाली हाली बैठा ले चला। अरे पाँच छह पहटा बैठा लिया गवा, ये आखिरी वाला पहटा बचा बाटे। अले चला हाली हाली पूर करा, और ओकरे बाद चला नहा धोवा, और देवी देवता का पूजा करा, वनहु का भोग लगावा, और धई दिया, ओकरे बाद आलू उबली जाए, और हमारी ताई सब्जी और पूरी बनाई दिया, और तोहरे सब आलू खाई लिहू, गुड़ खाई लिहू, पानी पी लिहू, और हम सब्जी पूरी खाई लेबै। ऐ का भा पुरनिया है, हमरे के दहरन खान भूख लागत है, हमरी ताई सब्जी पूरी बनाई दिया, का करी बच्चा, अब हम भूखी पियासी ना रह पाई थी, देखत यहाँ पुरनिया होई गए, पुरनिया मनई का भूख हो गया, दहरा का भूख एक ही खान रहा था, वही के मारा नहीं रही थी, पहले हमहू रहत रहन, 9 दिन के नवरातम भूखी रहत रहन, कन्या खवावती रहन, चाहे चैत वाला नवरातम रहे, चाहे कुआर वाला, का करी दुल्हनिया बनाए रही पाई थी, वही के मारा छोड़ी छाड़ी रहन। अरे देवा बरसा एक फायदा हमारा होई गवा, खेतवा भरे के नाई परा बरसी गवा, आ खेतवा नरमाई गा, आ यही जो कमा उर्दा हमार बैठी जात बा, भारी नवरातम लाग बा, आ तोहरे सबके भाई पूजा पाठ होई जात बाटे। आओ जानू दुल्हनिया, आओ उर्दा बैठा लिया, ओकरे बाद पूजा पाठ अपन कइ लिया, नवरातम बीत जाए, आ ओकरे बाद फटाफट गोहूँ वोहूँ काट के दाई लिए दिया खातिर दुल्हनिया। रोज पानी यही साइड चढ़ा था, रोज पानी चढ़ा था। आज कहूँ बरस जाए तब तो जान लिया गोहूँ न दाई मिले, काट मिले। भसर भसर गोहूँ उखड़ जाए तो निच्छे माटी रही, गोहूँ में निच्छे माटी होई जाए। हाँ, हाँ, निच्छे माटी, निच्छे माटी ना करा सासू अम्मा, फट से आवा, देखा हम पहुँच गए नहीं अमिया निकल गए। अब फट से पहुँचावा दोनों जनी, चला घर से चला जाए घरे, आलू आलू उबाला जाए, नहावा धोवा जाए। चला हमारा उर्दव बैठी गवा। आओ, यही मगन पिचासी नहाए आए ना, सब कहा थी ना, सब कासी ना, एक पिचासी। तो पिचासी नहाए आए हैं ना, और तोहरे सबके भाई पूजा पाठ हुआ तो नवरातन चलता पाए ऐसा ही थे। अब दो चार दिन तो बीती नहीं गवा हुए, कहानी 4 दिन बीता, 5 दिन बीता। चला दुल्हनिया उर्दा उर्दा बैठवाए ले यहाँ। आ चला अब की तोहरे सबका अयोध्या नवमी नहुआए लाई। राम जी के दर्शन करवाए दी, हनुमान जी के दर्शन करवाए दी। आओ, राम और लक्ष्मण और सीता सबका दिखाई दिए, कनक भवनवा दिखाई दिए। चला सब अब की टहराई घुमाई दिए तोहरे दोनों जनी का, चैत राम नवमी नहुआई दिए। थोड़े सासू अम्मा लइके चलबू हमरे सबका नवमी नहुआवे अब की अयोध्या। चला फिर ठीक बा, अब की हमरे सब अयोध्या देख लिए भाई, राम जी का देख लिए भाई। कहा थिन कि राम जी बनाए के बैठवाई दे हैं, तो अबकी हमरे सब राम जी का देख लिया भाई, राम लक्ष्मण सीता का देख लिया, सीता का रसोइया देख लिया भाई, कनक भवनवा देख लिया भाई। हाँ, नवमी नहाई लिया भाई, हनुमान जी के दर्शन होइ जाए, राम जी के दर्शन होइ जाए, अयोध्या देख लिया जाए, अयोध्या धाम होइ जाए। अच्छा चला भाई, अब घरे चला, अब यही ना लगाए रहा भाई, सीता का खेता पूरा। चला अब चला जाए दुल्हनिया घरे। हाँ, चला, चला सासू अम्मा, हमरे तो कब्बे से पियास लागी बा। चला पहले नहाई, पूजा पाठ करी, यही लागे फिर पानी वानी पिया जाए। फरहरी वरहरी होए वही लागे, आलू वालू उबाल लिया जाए ढेर कुल्ले। चला भाई, तोहरे सब अब वारी धई दिया गैसी पे आलू चुरे, अब वारी दोनों जनी नहाए वहाए लिया। पूजा पाठ करा तौली के तौले के आलू आलू उबल जाए। अब ओकरे बाद में हमरी ताई सब्जी और पूरी बनाई दिया, चलता है ना तौला के सुहतावे। किंची वाली जाई, करिया हमार टियन होई गई बा, बैठे बैठे उल्टा बैठावत बैठावत। हम चलता ही समझावे, तोहरे सब जा अपन नहा धोवा, पूजा पाठ करत जा। हाँ, ठीक बा सासू अम्मा, तू चला वाली जा तौली के, अपन वाली के आराम करा, हमरा सब चलता ही आलू आलू उबाल लिया, पूजा पाठ कर लिया, ओकरे बाद तोहरी ताई सब्जी और पूरी बनाई दिया, खाई लियो अपन। अरे राम, अरे राम, अबहीं त हमका किंची आराम मिला। अरे भगवान की जाए फूंका पड़े, पुरनिया मनई यहीं बैठे बैठे उर्द बैठावत बैठावत हमार करिहइया टियन होई गई। जा, जा दुल्हनिया, जा, ताका ना जा, झटपट उतई भी करा अब। चलो छोटकी, चलो अपने सब, चलो गैसिया पे जलाओ, हम अलुइया धोई के धई दिए भगवानवा में, चुरे अलुइया। आ तौला अपने सब चल नहाई लिया जाए, और नहाई के पूजा पाठ करा जाए, तौला आलू चुरी जाए, ओकरे बाद बूढ़ा के सब्जी और पूरी छानी दिया जाए, तब बूढ़ा खाई लेंगे तो अपने सब अपन फरहरी वरहरी करा जाए, देवी दुर्गा के भोग लगाई के। हाँ, नहीं तो और का। चल छोटकी, चल। ये छोटका, बहिनी तोहरे बहुत तेज कब्बे से भूख पियास लागी बा, और जा तू झटपट नहा। हम चलत हई गैस लगाए के, अब बूढ़ा की ताई थोड़ी सब्जी छौंक दिए भाई, और जा थोड़ा पूरी छान दिए। ओकर बाद भगवान हमारे उधाई दिए, वही गैस पर चुरी, और जाके हम झटपट नहा आउब। और छोटका हमारे बहुत देर से भुखानी रही, उनका पठाई जहाँ गई नहाए, कहन जा बहिनी तू नहाए वहाए आवा, भुखानी है कब्बे से, लावा हम झटपट बनाई। आ झट से सब्जी छौंकन, आ पूरी छानन, आ भगवान चढ़ाई दिए हैं। लावा आलू धोए के लाई धई दिए, यही आलू उबले, वहरी हम जाई झटपट नहाए आई। फिर दोनों जनी पूजा पाठ कर लिया जाए, ओकरे बाद दोनों जनी फराहरी कर लिया जाए। अब्बे छोटका हमारे होती नूर बैठाई के आई रही, अब्बे छान छकाला होई जाती। कहती सब्जी बनाई, पूरी बनाई, आलू उबाली, अब उनका नहाए के पठाई दिया, देखा सब्जी बनाई दिया, पूरी छानी लिया, आलू धई दिया, पानी ढारी दिया हम, अभी उबलत बा, जाई हम झटपट नहाए आई। चली देखी आलू हमार उबला कि ना उबला। एक भगोना भर के धरे हैं, बड़की भगोना बा, आलू धरे हैं उबलाई का। हाँ तो बड़की जीजी, बड़की भौजी, छोटकी बच्ची जे जे भूखी होई चली आऊ, आलू खियाई दिया हमारे, काहे से हमारे सासू अम्मा आलू वाला बोई दिए हैं। और कौनो चीज फरारी करे की ताई नहीं लेके आई नवरात में। न केरा लाइन, न सेब लाइन, न अनार लाइन, न करैलैया लाइन, न घिये लाइन की कचालू चालू बनाई लिया जाए, खाई लिया जाए। हाँ भैया, आलू वाला बैठा दे रही है, हमारे सब उबाली उबाली का करे खावा जात है, आलू खाई के पानी पी लिया जात है। हाँ तो जेका जेका आलू खाई के हुए चली आऊ हमारे खिया, हम खाई आलू फरारी कराई दिए सब जनी का, जे जे भूखी होबू। अच्छा चली देखी तो आलू ये उबली कि वही कच्ची नहीं क्या? अरे मोरी मैया रे मैया, एकरा दिया रह गए आलू धरे। ई तो एक कट्टा समस भाई ना आया। कंची देखी तो गए साथ चुकी तो ना आई गवा बात है। अरे मोरी मैया रे मैया, ई तो सासू अम्मा का सब्जियो बनी गई, पूड़ियो बनी गई। हमारे सब भूखा पियासा आई दिया खाता, गया सवाई खाता में होई गया, आलू यही ना चुरिया बकाऊ हुए। अब्बे लाला की सुनी पाए कि गया सवा खत्म होई गया, आलू ये ना उबली। अब्बे वकै तो गुस्सा ही नया माई, अरे मोरी माई रे माई, अब हम काव करबै करी। बड़की जीजी, हम तो नहाए आए ना, तू नहाए आयु। आओ, चला तौलिक पूजा पाठ करा जाए, अब्बे आलू ये उबली जाए। चला बड़की जीजी, पूजा पाठ करा जाए। अब हम ऐसे कैसे कहबै करी कि गैसवा खत्म होई गया, आलू ये ना उबली जात है। अब हम काव करबै करी, अब्बे तो नाची कूदी के वहरिया परे। चला, चला बड़की जीजी, चला, पूजा पाठ कर लिया जाए। अरे छोटकी काव बताई हम, सब्जी बनाई लेहन, पूरी बनाई लेहन, और जैसे आलूया धरे न उबले का तैसे गैसवा खत्म होई गया, आलूया उबलती नाई ना छोटकी, अब काव करा जाए, अब काव खावा जाए? का बड़की जीजी, गैसवा खत्म होई गया, तब काव खावा जाए अपने सब? कहाँ गई बूढ़न चौबला? जाए, मुड़े पर गैस भराई के लेके आवे, आलू उबले जल्दी, अपने सब फराही वराही करी। तब ना बूढ़न तो खाई न लिया जाए, जब तक गैस भराई के ना लेके आई। हाँ, नहीं तो। अरे ललका बहिनी, सुनी थी गैसियो महंगा होई गई बा, गैसियो नाई मिलती बा, लाइन लगावे का पड़त है। कहियो केहू जात है तो 3 दिन लाइन लगावत है, केहू 4 दिन लाइन लगावत है, केहू 5 दिन लाइन लगावत। अरे छोटकी, केहू 10-10 दिन लाइन लगावत है, 4-4, 5-5 हजार के सिलेंडर मिलत बा, तो कहाँ बूढ़ा भराए पाई है बहिनी? अब देखत यहाँ ना केरा लाइन, ना सेब लाइन, ना अनार लाइन, तो गैसवा कैसे भराई है 3-4 हजार वाला? एका कुली हम ना जानी थी, चाहे सेब अनार केरा ठेला सेला लावे चाहे ना लावे, लेकिन गैस भराई के लेके आवे, चाहे 4 हजार का मिले, चाहे 5 हजार का मिले, वैसे हमसे कौनो मतलब नहीं ना। बूढ़ा आवे, एका मुड़े पर धरे सिलेंडर लेके जाए, भराई के लेके आवे, नहीं तो एक्का पूरी खाई ना दिए भाई आज हम बूढ़न चौका। हाँ, यही का मारा कहत रहे ना कि उर्द फुर्द बैठा रह दिए जाएगा, पूजा पाठ कर लिए, आलू आलू उबाल के फरारी वरारी कर लिए, देखा था 12-1 बजत ही जाता है। अब गैस खत्म हो गया, अब वैसे भूखा के भूखा रह जाई, हमरे सब फरारी न करे के मिले कुछ, बतावा। हे जौन बाटे, यही मारे हम कहत रहे उर्द उर्द बैठाए रह दिया जाए का, जब नवरातम खतम हो जाए तो बैठावा जाए। अब है नहीं तो अब सबेरे गैस खतम भई हुआ तो चूल्हा उल्हा जलाई के आलू आलू उबाल लिया था। है इधर के आनी चला दी बाटे, 12-1 बजे का टाइम बाटे, छानी के घर आटे। अब लाई के कहूँ चूल्हा चक्की बारे भर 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 उड़े, अब सब मड़ई वड़ई बरी बरी जाए, है नहीं तो। बुढ़ंचौ आवे, बुलावा बड़की जीजी, तू ही बुलावा बुढ़ंचौ का। आवे गैस मूड़े पर धरे लेके चली जाए, भराई के लेके आई है। चाहे 4 दिन लागे, चाहे 5 दिन लागे, चाहे 10 दिन लागे, चाहे 2000 लागे, चाहे 4000, चाहे 5000 लागी जाए, गैस भराई के लेके तब लौटी है बुढ़ंचौ। हाँ नहीं तो। मार डारत है यही नवरात में हमरे सबका। हाँ नहीं तो। ये सब हम जाने हुए तो पर माई चली गई हुई। अच्छा ये छोटकी, अब बिना काम के भाई नवरात में बूढ़ा से अरबजा अरबजा न जानी बहिनी की नाय। हाँ, भूखी पियासी यहाँ तो पूजा पाठ करती है, तो पूजा पाठ करा, झगड़ा वगैरह करा न जानी की नाय। अब दिया सासू अम्मा खाए वाली है, दुई कवर पुरनिया मनई हुए। ए सासू अम्मा, सासू अम्मा, सब्जी और पूरी तैयारी बा, आवा खाई लिया। बनाई दे पतोहिया, बनाई दे सब्जी पूरिया। ला बच्चा, लाओ खाई, लाओ दुल्हनिया, लाओ खाई, बहुत जोर भूख लाग गई हमरे, लाओ। लाओ खाई ले चार पूरी, चली किंची चार पूरी खाई ले जाई, खेते ओते टहरी घूमी आई, नहीं तो वही चना वना तैयार बा, ऐसा ही कुछ निगाड़े, ये चोरे छिचोरे, वो चले के चला आई है। ला दुल्हनिया खाई ले जाई, चना खाई। लिया सासू अम्मा खाना खा, बैठा, खाई लिया। लिया सासू अम्मा खाई लिया, खाई वाई के जा अपन चना वना रखावा। खाना तो दई दिहन सासू अम्मा का, लेकिन छोटकी खड़ी भई बा वहीं, तनिया के गुस्सा नहीं बैठे। ये सना हुए छोटकी थरिया वही छोरी लिए बूढ़ा के हथवा से, खाई न दिए। या बुढ़ंचौ, ये कलावा हमका दिया सब्जी पूरी, हम लेहे बैठी रहब। और सिलेंडर मूड़े पर उठावा, और जाए के लेके गैस भराई के लेके आवा। हमरे सब ऐसे भूखा पियासा मरत है बुढ़ंचौ, अपना सुबेरे चाय पीन और नमकीन खाइन, पापा खाइन, आ तब के सब्जी पूरी काटे बैठी है। पहले जाके गैस भराई के लेके आवा, हमरे सब फरारी करे के पाई नहीं तो पीनी जान दिया, तू खाई के पौबू ना, हमरे सबके साथे साथे भूखा मरे के परे तू का। पूरा नवरातम भाई का जान लियो, हाँ नहीं तो। ये काम कर दिया थरिया, झट्टा गैस उठावा, मूड़े पे लेके चली जा, सिलेंडर मूड़े पे उठावा, एजेंसी पे जाके पहुंचा, गैस भराई के लेके आवा और हम ना जाने। अरे खाई दिया छोटका, बूढ़ा का खाई दिया, काहे का सासू अम्मा से खाना वाला लियो, खाई दिया छोटका। का रे दुल्हनिया, हम सुनी थी कहिए से गैसिया नाई मिलती बाटै, और मिलबो करत है 3-4 हजार, 5000 के गैस मिलती बाटै। आ पुरनिया मनई सिलेंडर मुड़ा पर धई के लेके जाए पाऊ, भराई के लेके आए पाऊ, का रे दुल्हनिया, हमारा खाना तो छोड़ी ले, खाए ना दे हमका। एक बार तो कहत रहे ना बूढ़ा कि हमरे माई खिया बाटे, हमार भौजी भूखी रहतिन तो हमार माई लाई के धई दिया था खरीद के, केरा लाई के धई दे, सेब, अनार, कराई लइया, पेठा, और घिउ लाई के धई दिया था। मन कहे कचालू बनाई के खाए, मन कहे केला खाए, मन कहे सेब खाए, मन कहे अनार खाए, मन कहे कराई लइया खाए लिए, मन कहे पेठा खाए लिए। और तारे के भूखन मरी जाती है ना, भूखन मरी जाती है ना, कहियो नीचे आलू चुरे खाए लियो। और देखा, सब्जी और पूरी तो बनी गई, और आलू चुरे के दई गई, ये खत्म हो गई। तो एका कुल हम ना जाने की बुढ़न, तो पहले सिलेंडर मूड़े पर लादा और लेके जाए एजेंसी पे पहुंचा। चाहे 2000 का मिले, चाहे 3000 का मिले, चाहे पूरे 5000 का मिले, वैसे हमसे कौनो मतलब नहीं, हमसे गैसी से मतलब बा। नहीं तो जई दिन हमरे सब भूखा रहा, भूखा नवरातम है, तई दिन ऐसे तू भूखी पियासी रहा। हाँ, नहीं तो हमका मार डालती है, पहले बताए होते कि हम कुछ ना लाई के दिए, हम अपने माई के चली जाई, बढ़िया आराम से सब चीज खाई पी थी। झट्टा उठा बुढ़ंचा, लेके सिलेंडर चली जा हुआ एजेंसी पे, हाँ नहीं तो। चलो लिया सिलेंडर मूड़े पर धरा बुढ़ंचा, चली जा एजेंसी पे। अरे दुल्हनिया, ई तो बहुत गंभीर बा, जब भराई उठे तो कैसे लेके आई पाऊ? दिया कथी है, बड़ा उठा कहीं नहीं ना हमार। का कही बुढ़ंचा, का कही? सीधे में चली जा, सिलेंडर भराई के लेके आवा। अब हम ना जानी कि हाँ, चाहे चली पावा, चाहे ना चली पावा, सिलेंडर भराई के लेके आवा। चाहे महंगा हुए, चाहे सस्ता हुए, चाहे लाइन लगावे के पड़े, चाहे बिना लाइन के लेके आवा। चाहे 2-4 दिन लाइन लगावे के पड़े, तब बिना नहीं आई ना बुढ़ंचा, नहीं के गैस भराई के तब लेके आई। अरे मोरी माई रे माई, तो छोटकी गजब कई दी सी। सासू अम्मा तो सिलेंडर वाला डाई के पठाई दिए थी, बस सिलेंडर भरावे का। अरे मोरी मैया रे मैया, अरे मोरे राम रे राम, छोटकी का एतना जबान चलाई लागी। अरे मोरी माई रे माई, ई तो जैसे जान पर देसवा का मालकिन होई गई बाटे। खींच लेला सासू के थरिया, भेज देला एजेंसी, गैस पावली कि ना, गैस पावली कि ना, बीती जाला नवरात्र, गैस पावली कि ना। का रे छोटकी, आओ, सासू अम्मा का थरियावा खींच लियो, पठाई दियो उनका एजेंसिया पर का। अब पुरनिया मनई कैसे कैसे लेके आई है का रे छोटकी? अरे बड़की जीजी, जानती ना है अबहीं सासू अम्मा का, अबहीं बहुत ताकत वाली है ना, अबहीं सासू अम्मा अपन बहुत ताकत वाली है ना, अबहीं तुम्हें कौन पता बड़की जीजी, वही लेके चली आई है भराई के। छीन लेहलौ थारिया सासू का भेजो एजेंसी, गैस पावनी कि ना, गैस पावनी कि ना, बीती जाला नवरात्र, गैस पावनी कि ना, बीती जाला नवरात्र, गैस पावनी कि ना, गैस पावनी कि ना, भूखा बीती जाला नवरात्र, गैस। भौजी, हे बड़की जिज्जी। हाँ, तो आज के वीडियो बस यही तक का बाटे। छोटकी हमरे पगलाई गई बा, हमरे सासू अम्मा का भेज दी एजेंसी पे पैदल गैस आने का। सुनी थी गैस बहुत महंगी बा, गैस का लाइन लगावे का परा था, 2-4 दिन लागी जात है, 10 दिन लागी जात है, 2000 के गैस मिले, 3000 के गैस मिले, चार के मिले, पाँच के मिले। अब छोटकी हमरे भेज दे बा एजेंसी पर सासू अम्मा का, देखा जाए। अच्छा, तो आज के वीडियो यही तक का बा भैया, भाभी, बड़की जिज्जी, आओ मिला जाए अगले वीडियो में कुछ देर के बाद। जय राम जी की, जय राम जी की।